चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर लियाए द्या। चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर लियाए द्या। हीटर के देख तोहर मम्मी जलतू है, हीटर के देख तोहर मम्मी जलतू है। हीटर के देख तोहर मम्मी जलतू है, हीटर के देख तोहर मम्मी जलतू है। जल्दी से तीरथवा कराए दा, बलम हमें हीटर लियाए द्या। जल्दी से तीरथवा कराए दा, बलम हमें हीटर लियाए द्या। चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर लियाए द्या। चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर लियाए द्या। चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर लियाए द्या। चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर लियाए द्या। हीटर के देख तोहर भौजी जलतू है, हीटर के देख तोहर भौजी जलतू है। हीटर के देख तोहर भौजी जलतू है, हीटर के देख तोहर भौजी जलतू है। उनका अलग कई दिहा, बलम हमें हीटर मंगाए द्या। उनका अलग कई दिहा, बलम हमें हीटर मंगाए द्या। उनका अलग कई दिहा, बलम हमें हीटर मंगाए द्या। उनका अलग कई दिहा, बलम हमें हीटर मंगाए द्या। चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर मंगाए द्या। चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर मंगाए द्या। चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर मंगाए द्या। चूल्हा के आग ना सहाई, बलम हमें हीटर मंगाए द्या। अच्छा, ई दोनों बहिनी लोगन यहाँ बैठली बाटिन, हम पूरा गाँव में खोजत खोजत हमार गोड़ पिराए लगल। ए ललकी दखिनहिया, ए ललकी दखिनही, का हो हमार बड़की जिज्जी, का गोहार लगावत बाटू? का करबू ललका बहिनी, ई बगर बड़की जिज्जी कौनो काम का हमनी के थोड़ी न खोजत हुइहें। जब बड़की जिज्जी कौनो काम होई तब हमनी के खोजत हुइहें। कुहो हमार बड़की जिज्जी, अब बोलबो करबू, खाली अपने काले काले नैनवा से नैनवा लड़ाइबू हमनिन से। मौसी लोगन, तोहला लोगन है नैनवा से नैनवा लड़ावे खातिर? नैनवा लड़ावे के कौनो मर्दे से जाके लड़ाई के तोहर लोगन से लड़ाइबे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, देखत बाटी एतनी बे तोहर रंग रूप मिजाज ना पता चलत बाय। कहाँ से का पता चली ललका बहिनी, तो बड़की जिज्जी हईन। बड़की जिज्जी जवने मर्दे के देखइन खाली मुस्किया मुस्किया आँख मार रहीनी। तोन्हू तो जवन बाटा, अकटी तोन्हन के जरूरत सियाल हनी, काम सियाल हनी है। कई देहलन जरूरी वाली बात मोटकी भैंसिया। चुप रहा तू, तू जवन बाटू दखिनहो जिज्जी, का पता बड़की जिज्जी जवन बात कहे जाती होए, ओमे हमनोन का लाभ ही फायदा होए। का हो हमार बड़की जिज्जी, भुलाए गइलू का बतिया कि तोहरे मुँह में अटक गइली बतिया, ना बोलती बाटू? का रे ललकी दखिनहिया, कहियो तोन्हन खजुरिया वाली बगिया में, तड़िया वाली बगिया में का ललकी ना? जा हमरी बड़की जिज्जी, ई तो दिमागवा से उतरी गयल लहाल है ई तो बतिया। कुहू हमार बड़की जिज्जी, एतनिए बे तो तड़िया चुवैले। हाँ रे ललकी दखिनही, कलिया का हम पेड़वा पे लबनी टांग के आइल बाटे, तड़िया चुआवे खातिर मेटा बानी बानी। हे हमार बड़की जिज्जी, लेट न करा, लेट मत करा हमार बड़की जिज्जी, अब तड़िया बागी में यही लगे चला। हमरे तो सुनले के बाद ऊ अमली लगी गई हमार बड़की जिज्जी, मन करत बा कब पी लियई हमें। पैसा देबू नानी लोगन तबे देब पिए के, इतने महंगा मेटा लबनी खरीद के ले जाए के कलिया छाटी काटी के बन्हली है पे। जा हमार बड़की, हम सब जने तो तोहार छोटकी बहिन बाटी, हम सब जन से पैसा लेबू हमार बड़की जिज्जी? तू खूब गजब मजाक करैलू अपने बहिनियन के साथ। हम देखत हो दीदी बहिनी लोगन, जब कौनो लाभ ही हमसे लेवे के रही तब छोटकी बहिनिया बनी जाइनी, जब बहिनी लोगन हमसे झगड़ा करे के रही तिहा लोगन हमार बड़की माई बनी जाइनी। इतनी बे छोटकी बहिनिया बनली बाटिन, आगे आगे तोहार लोगन देखत रहे का का होला। हे हमार बड़की जिज्जी, देखा बे सबेरे का टाइम बा, आ रात भर में खूब बढ़िया ताड़ी चुअली हुई ठंडी ठंडी। चला हमार बड़की जिज्जी, या तो ताड़ी पी के मजा आ जाई, मजा आ जाई हो हमार बड़की जिज्जी, या तो ताड़ी पियाई के मजा देवाई देबू। हे हमार बड़की जिज्जी, हमें ढेर मत दी, हमार बड़की जिज्जी हमें दुई लबनी दे दी, हम दुई लबनी पियबे। कोहो हमार बड़की जिज्जी, हम सुनीला तड़िया पियले बाद एकदम पेट वेट ठंडा ही बनवले रहाला। चला तू न हमार बड़की जिज्जी, अब नाव लेके चलत ना बाटू घुसुकी के, एकदम से जानत बाटू लप लप जिभिया करत बा तड़िया खातिन। सोचत ही रे ललकी दखिनैया, एक आध दू ठी ग्राहक मिल जाता त लियाई के चली तड़िया उतार के बेचू देत, हमने तीनों पी के मस्त हो जाइत। कोहो हमार बड़की जिज्जी, हाई साड़िया पहिन के तड़कुलवा के पेड़वा पे चढ़ जालू तड़िया निकारे, फंसती ना, बझकी ना गिरतू? जा ललकी दखिनही, तहूँ जवन बाटी सड़िया रहल वही छान के पीऊ ले लेके एक आध दुई लबनी। ये ललकी दखिनही, हम तो यक्का पेड़ा लबनिया लगवले बाटी, एकठी पे हउ अपने गौवा मन के जौन बुढ़ऊ बाटे, उ लगवले बाटे। मंगरू, हे हमार बड़की जिज्जी, चला सौकीन, चला हमनहुन उतारी लेवल जाई वहू पर के। कुहू हमार बड़की जिज्जी, यतने ऊपरा तू कैसे लगाए लउलू लबनिया के कैसे टंगलू है? जब कुल्हिन देखा, जवनी चीज का हम अमल लग जाले, चाहे उ केतनो आसमानी में रहा, हम उ काम कर नाइला। कुहू हमार बड़की जिज्जी, तब तू ही पेड़वा चढ़ के उतरबू ने? आ हमनी के जानती है हमार बड़की जिज्जी चढ़ा उढ़ा आवत नाय। हम तो जिंदाबाद है ललकी दखिनही, काहे चिंता लेला, जब तक हम जियत बाटी ने, तोहनी के कौनो चिंता ना लेवे के जरूरत बाय। आवा न छान के पिया दी राजा साड़ी से ताड़ी, आवा न छान के पिया दी राजा साड़ी से ताड़ी। ए बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी, हमने तो आइ गइली है तड़कुलहनिया में तड़िया उतारे, आ कहीं तोहरे टकलुआ के पापा, ए हमार बड़की जिज्जी, कहीं बड़ू जने जनिहे तो का होई, वो सोच ले रहा। ए ललका बहिनी, तू अपने गाढ़े में रहा, हमने के गाढ़े में मती रहा। हमने पी पी अपन खूब नाचब गाइबे, अपन सुती रहब सन्न मार के पी पी के, केउ जानी ना पाई। देखत है अरे ललकी दखिनही, ये तड़िया केतना गम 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 महकत बाय, एकदम से मजा आके सुंघले है त पियले में केतना मजा देई। हे हमार बड़की जिज्जी, चढ़ा अब चढ़ा लबनिया उतारा, और हमार बड़की जिज्जी फिर लबनिया टानी दिहा, फिर बिहने आके पियल जाई। कोहो हमार बड़की जिज्जी, तोहरे पास तो हर एक चीज के जुगाड़ फिट रहाला। का करी ललकी दखिनही, हमरे माई के दुआरवा पे रहे, हम टांग के उतार के पी खूब हमार माई हमें। का हो हमार बड़की जिज्जी, पेड़वा पे चढ़ के अकेला अकेला पीबू का? आ हमनन के नाई देबू? ए हमार बड़की जिज्जी, दिया हमार बड़की जिज्जी, जल्दी करा। हे हमार बड़की जिज्जी, पहिले वही से चुआवा, हमने मुँह बावले बाटी, यही में गिरावा हमनन के मुँहा में। हाँ, हाँ, कुलिन बावा, बावा, को गिरावत बाटी तोहनी मुँह में, बावा कुलिन। कोहो हमार बड़की जिज्जी, मुँह बावले बाटी, गिरावती ना बाटू, ई कवन मजाक करती हो हमार बड़की जिज्जी, निकी ना लगती बाटू। धई के अमल बेधले बा हमार बड़की जिज्जी। हाँ, बड़ी मजा आवती बाय। हे हमार बड़की जिज्जी, तड़िया गिरैबू ना, अब ना गिरैबू ना, ते आई वही पसे ढकेली देबे, चार हो जाबू बड़की जिज्जी। देखत हो, देखलो हो जिज्जी, मोटकी भैंसिया पेड़े पे चढ़ के बड़ा रंग देखावती बा, बड़ा ऐठन लगावती बा, एकदम से धई के अमल बेधे बा, अब हमसे कंट्रोल ना होती बा। ठीक हमार ललका बहिनी, हम है बुढ़ऊ के पेड़वा पे चढ़ जात बाटी, बुढ़ऊ के पेड़वा पे से चढ़ के हम गिरावत बाटी, तू है ताड़ी, रुकी जा तू थोड़ी देर और अगोरा। ई ताड़ी ना एकदम से दूध जाना, एके दूध है, इतना मजा देत बाई तड़िया। गिरावा हो दखिनहो जिज्जी, गिरावा तू ही तड़िया, हम अजूरी रोपे बाटी, गिरावा वहीं से। आ नहीं ते हाँ दखिनहो जिज्जी, जल्दी से लेके लबनिया उतरिया तू तो निकर रहा ते। ए ललका बहिनी, थोड़ी देर रुकी जा, आ थोड़ी हम पी ले तब गिरावत बाटी जौन हमसे बची खुची। पेड़े पे चढ़ चढ़ दोनों जने अब बहुते भुजावती हो हमार बड़की जिज्जी, दखिनहो जिज्जी। अब हमरे बहुते गुस्सा लागत बा, अब हमार गुस्सा सातवें आसमान पे चढ़त बाय। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का रे ललकी, यह त तड़कुलहनिया में का करती बाटी? ये तड़कुलहनिया में त का आइल बाटी अकेले? का लेबा यह तड़कुलहनिया में? बहुत बढ़िया बहिनी लोगन, बहुत बढ़िया मौका मिल गयल बाय। ए हमारे अम्मा, हम ही अकेला लौकत बाटी, हई पेड़वा पे देखा दुई जने के लौकत बाय। उतर आवा हो हमार बड़की जिज्जी, दखिनो देखा हमारी अम्मा, यहाँ लोगन पेड़ पे चढ़ के ताड़ी पिए गइली बाटिन। कबई से हम मना करत बाटी हमारी अम्मा, मत चढ़ा पेड़वा पे, मत पिया ताड़ी वाड़ी। ई कुल निकी आदत ही ना है हमारी अम्मा, हम कहत बाटी बड़की जिज्जी दखिनो से बहुत मना कइनी, ना मननी हो हमारी अम्मा, कहे नहीं त चुपचाप यही खड़ी रहो। कोहो दलिदरा उनकर नानी लोगन, ताड़ी पियबू तू, ताड़ी? हमरे बेटवे बाटे, हमरे बेटवे कौनो अमल पाती ना जनते करे, लेकिन तोहर लोगन से कौनो चीज ना छुपल बचल बाय। का भयल ए बूढ़ा, काहे तड़कुलहनिया में गरजती हऊ? ए बुढ़वा, तनकी हम अपने पतोहियन के करतूत देख ले, देख ले वन्हन का खजुरिया के पेड़वा पे, तड़कुलवा के पेड़वा पे चढ़ के कुल का करती हैं। ए बूढ़ा, यह सोटवा लइके वह लोगन के मुँह में हुरी दियत तू, यह लोगन में तड़िया पियत रहि जाती, नहीं सोटा से सटहरी नवा तू। अरे दादा, दादा, ताड़ी पियब लगत महंग पड़ जाई। ललका बहिनी के ना धनी दबाई, औरो ललका बहिनी देखा कैसे बुढ़िया से आग लगावती है नी। ई तो ललकी जवानी बाय, घुमाए फिराए के बतियावे मन के। हम तो ये कहिले अम्मा, बड़ू जन के बलवाई ले तू हो, बाहर निकल रहा तो बड़ू जन आज रंगे हाथे देख लेते, पकड़ी लेते। ए बनवारी बेटा, ए बनवारी बेटा हमार, इधर ये नहीं आवतन की। का भइल अम्मा, का भइल? भूत देख लेली का यह तड़कुलहनिया में? हौ पेड़वा पे देखा तनकी अपने नानी लोगन के। सारा नहीं त हम यक्को अमल पाती ना सीखे बाटी। ये देख ला मोटकी भैंसिया केतनी बड़ी जीभी होई गइल बा, केतना सुरहुर पेड़ बा, अब्बे गिरी त चार ठी होई जाई। ताड़ी पिए के मारी एतनी ऊपर चढ़ गई। उतरा नानी उतरा, आज तोहर लोगन के बतावत बाटी हम, आज तोहर लोगन के बढ़िया सबक सिखाइब हम। हाँ हमार बड़ू जनी, हम बहुत मना कइनी बड़की जीजी, दखिनहो जीजी के, लेकिन तेहा लोगन एक बात ना हमार मननी बड़ू जनी। भला भयल बहिनी लोगन पेड़वा पे चढ़ली ना, नहीं जानि ला हमारो गनीमति ना रहती। अगर बहिनी हमार पिए के मन कही ना तो 12 बजे रतिये के आई के उतार के पी लेबे। उतरा, उतरा दूनो नानी, तब बतावत बाटी। आवा, आवा, तब बतावत है तोहर लोगन के। बढ़िया से आरती उतारब दादा के सोटवा लइके। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।